का बताई, हमरे दीदी का जनी का करती हैं। हमरे बड़ी जोर भूख लागी है, अबे तक कहाई ना कि तनी खाना वाना बनाई दें, खाई लेई। एनहू दिन भर वो खेत देखात है। का हो, कब आऊ अपने नैहरवा से? काहे बुढ़ऊ, कल तो आए है। आऊ है, कब जाए, तार हाल खबर ना लागत है, कहाँ कौने दुनिया में बाटू, कौने दुनिया में नाहीं बाटू। तो का तुहिन बाटे हाल खबर बतावे बिना, और केउ ना आया है? अरे भाई साहब, हमहिन तार ख्याल रखी थी, हम जितना पूछत है तोहरे बारे में ना, तू जा गौना के सोम पता कर लिया, तू अपने नैहरवा चली जा भाई साहब, हम उनसे पूछत रही थी, उ कब आए, उ कब आए, उ कब आए। जब इतना ही चिंता रहत बुढ़ऊ, तो हमरे घरा चला आवा करा हाल चाल पूछे। नाहीं, नाहीं, घरा ना आऊ, अब ना हमका अपन हड्डी उड्डी नाहीं तोड़वावे के है। काहे? कौनो मारे रही का? तोहरे आदमी में के हमका सरवा मार के गिराई दे। नाही, नाही, मारे ना, चिंता जिन करा। बताए देब हमरे दीदी परोसे के बुढ़ऊ है, नाही अपने दीदिन के बुढ़ऊ बताए देबे। इतना थोड़ी न चीन्ह पइहैं। अच्छा ही बतावा, हम तोहरे ऊपर इतना दिन लाइन मारता है, तू हमसे पट उठ गई हो का हो? हे बुढ़ऊ। आयो रे माँ। सोचे हो तू, हम तोहसे आई के अपन टाइम निकाल निकाल बतियात ही, ये तोहार हाल खबर पूरा पूछत ही, तू का सोचे हो, हाँ? तू का सोचे हो? अरे बुढ़ऊ, तोहका और केहू ना मिला, हमहिन मिले लाइन मारे बिना? देखा, हमरे मन में जौन रहा ना, हम कह दी नहीं, और जौन तोहरे मन में चलता है, उ तू बताए जा, हमसे पटबू कि नहीं पटबू? हे बुढ़ऊ, ई गलत बात बोलत हा। हम तोसी पट ओट न पाउब, तोहका ई खुद ही सोचे के चाहे। अब हमार शादी बियाह हो गया है, अब तोहरे साथे जाब तो हम करब का हो? अरे का करबू, जवन कही जात है, खाना पानी बनाऊ, हमका खियाऊ, और का करबू हमरे साथे? हे बुढ़ऊ, हम तोका पोई खियाए न पाउब, बहुत साफ बात यह है। हम तो कहत ही तू आपन आदमी उदमी छोड़ा, उ घरे दुआरे झंझट छोड़ा, तू हमरे साथे चला, हमरे खिए रहा भाई साहब, हमरे खिए रहबू ना, सुखे सुखे में रहबू। हमरे खिए जानती है पक्का घर ना है, कुल मड़ई मड़ई है, और हमरे खिए जानती है ई गैस सिलेंडर उलेंडर ना है, चूल्हा पे खाना बनबू भाई साहब, अपनो खाबू, हमहू खियबू भाई साहब, मोट रोटी बनाऊ, आधी अपनो खाऊ, ओकरे बाद पूरी हमका खियाऊ जौन बचे। ए बुढ़ऊ, तब तो तोहरे साथे हम ना जा पाए। हम तोका कोई खियाए ना, हम तो सोचे अगर तू हमका बने खियाउते तो भला चली जाई, और हमका तोहिन के बने खियाउ करे मतलबे का बाटे? अरे खिया जो हो का, खिया से खिया जाबू का? और हमरे खिए जानती है लकड़ी इहन नाई ने, हमरे खिए पैरा है, पैरा कहीं खाना बना था, लेहे आओ चार पाँच बोझ गाद देबे के जाए, के जाए बना दू। ज्यादा जानती है कुछ बनाऊ जिन, बजरी की रोटी बना दू, ओकरे बाद आलू की सब्जी बना दू, बस उतने में खाए के हम खुश हो जा भाई। हे बुढ़ऊ, पैरा बार के हम खाना ना बने पाई थी, ठीक है? पहिले नंबर तो पैरस के खाना बनाए, बतावा ई कौन बात यटे पैरस तोहरे खिया खाना, हमरे सब खिया गैसी पे खाना बनवत है। अब आज ही तो हम नया बात सुनत है, तोहरे खिया पैरस खाना बनत है। ई देखा, गैसी वैसी झंझट हटावा हो, साथे में जब काम हो जाता है, का गैसी पीछे परेशानी है? और ना जान किया भाई साहब, हम पैरा लगाई चूल्हा में, तू भाई साहब खाना बनाऊ, ओकरे बाद भाई साहब दुनिया में मिलके खाए हो आराम से। कहत ही बुढ़ऊ, इतना पैसवा बचाए करबे का तू? अरे पैसवा बचाए का करबे, जवन दुनिया करे है, जान की यार, मरत जाए कुल ये छोड़ा न, लड़के बच्चे खातिर एको न छोड़ा, मरत जाए ना, कुल ले जा पैसवा। ऐसा करा, जौन तोहार पैसवा होई, हमरे नाव कर दीजिए। नाही हो, नाही, पैसे तो करा जावे भाई साहब, नाही तू ना चुरैयन नाही लगबू उड़ाई, भाई साहब। क्यों रे? पूरा दुनिया आई पूछे, अगर पैसा ना रखे रहा भाई साहब, हमका के पूछे उछे वाला नाही नहीं आया है दुनिया में। अच्छा बुढ़ऊ, तू इतना दिमागवा कहाँ पाया है? दिमागवा भैया, ये जुग जमाना जैसे चलता है, वैसे देखा दिमाग वैसे नहीं आवा था। और कतन दिमाग कतन पेड़े ओड़ा नहीं पड़ा जाए, तोर लगा, तोर लगे दिमाग हो जाए। अहो, हमका तू ही बतावा, तू हमसे बातें करबो कि कुछ गाल और सुगावा हो, हमरा मन कहा अरे था। बुढ़ऊ, छिनरा तहा बुढ़ाई दा, तहा बुढ़ाई गया, जोगा आई गया, जो ना तहा मरक जोगा आई गया, तो सहूर ना आया है तोहरे छिनराई के, चुप्पे उठ के चला जाया हियां से ही। हमका ये बतावा। का करता है तुम्हारे बहनी के सामने? अरे कुछ ना करते हैं, वो हम कहे, अब तोहरे झूरो आई के रहे, एक आध लोटा पानी इनसे मांगत रहे और का अरे तू करते हैं? जाते बुढ़ाई गया है, तोरा सहूर ना आया, छिनरात है, भाग जा हियां से, उठ के जा, चला जा हमरे बहनी ला से। देखा, ई अंड बंड जिन बोला, अगर तहार मन कहा, तुहन पानी पिया, ये तो ना पियावत, या ना, भाई साहब, हम चला जाबे करब। ई बताओ दीदी, इनके के पानी दे वाला ना आया है? भागिन जाए बुढ़ऊ, ना तो का भाई मारे लगे, भी भाग जावे हमरे बहिनी के लगे से। अरे। इज्जत है इतनी है, उठ के भाग जा हियां से। हमका ई बतावा। का भौजी? काहे बिगड़ी है बाबू के हमरे? अरे बुढ़ाई गया है, इनका मरे के जोवा आ गया है, इनके सहूर ना है, हमरे बहिनी संगे छिनरात है। ए, का बाबू? हमरे तू गड़वा मारे है का? हाँ, हाँ, हमारे जानते हैं, हम एकर यहाँ सरिये भाई, हम सोचे रहे का पता छूट उठ गए हो, और तो सरिये से करवा बुढ़ाई गया है, तोरे शर्म ना आवती है, भाग जा हियां से। ए भौजी, एमे गलत का बात है? इनके मन से दुआ छोड़िन दे बा। अरे छोड़ दे हो, हम ना छोड़ दे हो, बुढ़ाई गया है, इनका तो शर्म करे के चाहिए। अरे एक अपने बिना नहीं आवा रहे न, तोहार घर हियाँ बाटे, इनके सोचत है कि हमार बेटौना से हो गया, एह बिना रे गलत नहीं न भाई, तू सबे पहले शीशा लइके मुँह देख ले, बेटौना बुढ़ऊ मुँह देखा, ओकरे बाद हमरे बहिनी के देखी है। अरे मान के चला, थोड़ थाड़ दहा तू गिरिन गया है, इनके थोड़ी बियाहवा करे के है, बियाहवा तो हमका करे के है। अच्छा, तो लिया के अपने बाबू के चला जाया चुप्पे हमरे चला भाई, ठीक है, भौजी बिगड़ी है। सही में बुढ़ौना बहुत छटिया गया है, न जानी कहाँ के आटे। ए तरह तो बुढ़वा हम ना देखे, बहुत दोगला बाई बुढ़ौना। और हो, आइयो का? नहीं तो आँखिए फूटी है, देखात ना है का? नहीं, हमका तो देखात है, लेकिन तू देखो दिन देखाबे ना भाऊ। देखे बिना आँख चाही, ठीक है? अरे आँख क्या है, तो आँख ये फूट थोड़ी रही समय, हम देखत रहे, लेकिन तू दिखाबे ना, अब लगता है आज निकलू का बहरवा? 4-5 दिन आए होई गवा, आए? 4-5 दिन? अब तोरे घरे से हमरे हियाँ झगड़ा भा है, अब तोरे घर में हिल के देखब ना हम। नहीं चला आए होता, हिल के झाँक गए होते। नाही, इतनी बड़ी भूल थोड़ी करबे, अब झगड़ा हो गया है, कहाँ झाँके उबे तोरे घरे हम? तो आज सहुरवा वैसे आए तो का करे हमरे घरे उबे आ? तो और बताओ, भले उले यहाँ? हम तो भले नहीं। सही, सही। आज बहुत सुंदर दिखा दिया है। हे सही में? हाँ। अरे, इतना सुंदर रही है। आज एकदम मस्त। सही कहा था। हाँ। हम वास्तव में इतना सुंदर रही। आज एकदम बढ़िया लागत है। तारीफ कई दिन, हमके थोड़ा तारीफ उरीफ कई दी। अच्छा, कहाँ जाता है? अरे, तनी जात रहे, वहाँ हम घूमे, दिखाई हो, हम सोच रहे थे मिल ली। भले करे चला आया, हमरो मन ना लागत रहन। हम कहे तना आए होइयो 4-5 दिन, अब हमरे अरिये बगलिए दोस्त हुए देखात ना आया, अब मिल लेई, हमरो मन तनिक रह जाए। सही बात है, लेकिन देखाबे ना अब एको दिन तो का करी अब हम? अरे हम जैसे झांका ताकी लगाए रहे ही, हम बहुत लखत रहे, मगर तू ही ना देखात रहे हा। हमका लखत रहू? और का? सही में? बिना तोहरे मने ना लागत हमारे। हम तो देखबे ना, अगर पता होत ना, तो हम तो रोज आए थी घर, हम तोरे लगे बैठा रही। सही कहा था। अच्छा कहा था, जब हमका तू इतना मयाबे करते, हाँ। तो चला जाते बजरिया। का? तनिक ले उते चाट चाउमीन, बहुत मन कहा था खाए के भाई। एको रुपया ऐसे नहीं है, कहाँ तोका चाट चाउमीन लेता ही हम? अब अही गुटखा खाए खोए तो तोहरे रुपया पे रुपया निकरे। अरे अब ओके। चाट चाउमीन खाए के मन कई दिन, जब तू मयात है तो न मनई अपने जान बिने ना कुछ भी कह सकत, आपन जान भी गंवा सकत है, ठीक है? धोखा दे दे तो हम का करबै? एके मतलब तू हमका मयाते ना आए। तो मयाए थी, बहुत मयाई थी हम। ना, तू हमका मयाबे ना करते है। ले, अब तो कैसे बताई हम? जब तू मयात होते तो एक अखरे कहे के पहले ना तू खुद ही हमका कहे के जरूरत ही ना पर अपने कहते हम ले खिया देबै। अच्छा ठीक है, तोका ले तो बे, जा बजरिए कबो जा तो ले तो बे तोका जरूर। हाँ, उहे निहाद है, कब मरे सास तो कब गिरे आस। ओहो, डायलॉग बहुत खतरनाक मारू। देखाते वैसे है ना, यही बिना या। ओहो, बढ़िया लागत है। हाँ। सही, सही। हाँ, मगर सब कुछ बढ़िया बा। हाँ। इहे तो है जौन बतिसिया है। हाँ, बेकार लागत हुई ना? हाँ, गुटका ठूसे रहते, गपर गपर मारे रहते, फचर फचर, एक कोने, वो कोने। बहुत बेकार लागत। आयो रे माँ। जहाँ हम सब रही थी ना, अगर उज्जर है ना, जहाँ थूक दी थी, वहाँ लाल हो गया। अच्छा, यानी मतलब घर बनवावा तो प्राइमर पुट्टी की जरूरत ना आया है? कुछ नहीं, हम सब खुदे पेंट कई डाई थी। तो उसी नीक मने काम नहीं है, हमार घर पेंटो करे के है। सही, सही। हाँ, आ हम सोचत है का जरूरत या वो फालतू पैसा खर्चा करब, अब आई के पेंट कई दिहा। कब आई बतावा? भियाने चला आवा। चली? हाँ। कहाँ सथवे चला चली तोहरे हम? नाही सथवा रहा दे, नाही मरे मालिक जान पाइए ना, कहिए केका लियाए के आए हा। और उस बाद में अउबे तो कह देब घर पेंट करावे बिना बुलाए ही। हाँ, इहो बात सही कहत है। कहत ही? हाँ। चला जा घरे। हाँ। नाही भाई, हमरे दीदी देख लेंगे ना, कहिए केका बुलाए बतला दिया है हमरे दुश्मनवा का। हाँ, इहो बात सही को, फिर चला जाई हम घरे ना। हाँ। फिर परसों आई कि कल आई तोरे किहाँ? कल ही चला आया। घर तोरे ना? हाँ। ठीक है, फिर हम जाते हैं, कल चला हुआ है। हाँ, ठीक है। ठीक है। अब हमार काम बना है भाई, अब भैया पैसा न लागे, हमार घरो फ्री में पेंट हो जाए हमार घर। का हो, कब अपने घर से आऊ हुआ तू? काल आए ही। अच्छा ही बतावा, तू कैसे आऊ हुआ? हाथे गोड़े चल के आए ही। अरे, ऊ बात ना करते हैं पगली, हम ई बात करते हैं, ते गाड़ी के ही आए हैं, सवारी के ही आए हैं, साइकिल के ही आए हैं? साइकिल के ही आए हैं। अरे भाई, हमका बताओ तू भाई ने, हम खाली रही थी, पूरे दिने खाली रही थी, बताओ तू, हम दू चक्का लेके चला आइत, तोका लेके चला आइत। हमका पता ही ना आए रहा, नाही तो आए होई, दू चक्का से चली आए होई, बतावा, हमार गोड़ पिराए लाग है। अरे जानती है, गोड़ जब आई हो पैदल पिराए है ये, लेकिन जानती है, आज बाद जब आऊ ना, हमका बताई दे करा, अगर हम खाली ना रही तो ले आई करब। ठीक है। अच्छा और बतावा, खोखी आवत है। हम सोचे दम्मा पकड़ ली। अरे, उ जानती है, बीमारी उमारी जल्दी हमरे ना पकड़त, बीमारी हमसे दूर भागत है। अच्छा ही बतावा, भले बाटू? हम तो भले ही। हमका ना पूछबू का? अच्छा ही बतावा, तुम्हें भले है? अरे भाई, अब कहे के बात पूछत गया, हम बतौबे नहीं करब भाई, हम मरत ही। मरत ही। आयो रे माँ। अरे, उ एक कहावत आ, जैसे तू पूछो, वैसे हम कह दीन है। जियत ही तोरे सामने ही, तोका देखात नाहीं है, इतनी बड़ी हट्टी कट्टी शरीर लीन है तू, भाई साहब, उल्टे पुल्टा बोलत हू जब बोलत हू। तबे हम कहे, ई बॉडिया काहे बहुत जनात है। उ जानती है, अब हम ना खाना नाहीं खाई, अब हम पानी खाई थी, ओकरे बाद खाना पी थी। अच्छा। अब देखा, हम मोटात है, हम ना मोटात है, ई हमार, ई चमड़ो ना मोटात है, हमार हड्डिया ना मोटात है, हड्डिया। अच्छा, हड्डिया में का लगावत है, जौन हड्डिया ज्यादा मोटाई जाती है? हे भाई, हे, ई सब ना बताओ, ई सब ना राज वाली बात आए, ई सब केहू हम बताई नहीं आई। ना हे, ना हे, तू राज मोटाई के, तू इतनी मोट हऊ, पता लाग हमरे ऊपर से ऊपर गिर जाओ तो मर जाब हम तो। अच्छा ही बतावा, कितना दिन? एक दिन खातिर आए ही, आधा दिन रहबे। अच्छा ही बतावा, तब आधा दिन रहबू का, पानी वानी पीबू? पानी वानी पिए हो कि नहीं? ओइसन भाग जा तू अब भाई। काहे आए ही अपने दीदी के हियाँ, भाग जाए तो ओका काहे तकलीफ होता है इतना? अब जब नान के रहू हा, याद करा, जब नान के रहू छोड़ के हमरे साथ घूमत रहू हा, कहू हमार और तोहार पक्की दोस्ती है। अब तू आवत गया, एक दिन ना सही रहती है, भाग जाती है अपने घरे। कम से कम एक आध डेढ़ महीने, 2 महीने, नहीं तो एक आध साल रहतू, ओकरे बाद तब जातू आराम से। तो का हमरे घर रोटिया तू पोई के देबे का? ई जानती है, मेहरारू वाला काम हमसे न होई पाए। अगर कहा तोरे घरे चला जाई, तोहरे आदमी के जानती है, कच्चे चावल, ओकरे बाद जानती है पिसान, ओकरे बाद और का खाना बना था, का बना था? हाँ, सब्जी। हाँ, सब सब्जी में आलू दे दे, इहे सब दे दे, मिलाई खाई लेते हैं। ओकरे बाद जब पानी दे के रहा, भाई साहब, काऊ बार बार पानी देइत, गिलासी न देइत, परेशान हो बार बार। एक आध हौदे पानी कतौ भर देइत, ओकरे बाद लइ जाई के उनका दिखाई देइत, कही, "भाई साहब, खाए के बाद इतना चीज ना, वही जाए।" सब जानती है आप, तू एक